तू यार जीजा बाप पूत ना, हाँ, बहुत कुल्हरी। ए, ओए बनवा था, हम लोग क्या करब? हैं? पहले हियाँ आते। का भा बाबू? जब हम कही दुल्हन तोहार न लिया गया तो का करे घुघुरी छींच देते? घुघुरी उघुरी हम ना छींचे, हम तो भाई और ए लौंडे, हियाँ आओ। सुन पहले भाई। का बाटे? मारे हज्जू उबियायल है कुल घरव। पहले बताओ। का? तोहरे दुल्हन के एको पैसा के दिमाग उमाग है कि नाही? अरे यार बाबू, दिमाग ना होत तो नैहरे अपने आप चली जाती है अकेले। अच्छा, मतलब नीक करते हैं कोठी जाए के? नाही, नीक तो ना करती हैं, लेकिन दिमागवा बा। दिमागवा बाटे। उनका दिमाग वही ठाँ लागे, हियाँ ना लागे। और सीधे सीधे, हाँ। सूधे रोवा उनका चुप्पे लियाए लाया जाए के। बाबू। कहे से हम तोहका पोउब खवाउब ना। दुइना टेमी उ जौना बर्तन माजी, और जौन बने रही, आइके भर ले चला जा टहरा। अरे यार बाबू, एक आध महीना, 2 महीना रिसियाए गए हैं, मान ले। हाँ। तो बनाए खवाए देबे, तो कोनो बात, बेटवा है तो है। अरे तो काहे बिना रिसियाए गए? हम कहती नैहरो काम दे उनका, कि ई काम दे? ना दे, लेकिन दीदी तो ऐसे बाटी, मोहे कहे, लड़े लागत है हमेशा। एकदम खत नहीं बोल दी जो टेटुआ चली गई भाग के हियाँ से। हाँ, अब झगड़ा लगा के अपने चली गई अपने घरे, उनका नैहरे वो चली गई। अब हमारे तो दिक्कत होत क्या है? अरे तो ई बताओ कब जाबे? अब देखा हम बाबू। कुल मिला के हमारे बस के ना है ना कि तो खवाउब बनाउब हम। हाँ, लेकिन एक आध हफ्ता रुका रहा, जैसे गुड़िया बीतिन गया है। हाँ। अब राखी आवत क्या है? अच्छा। राखी ओखी के बाद फिर के जान जाए लिया भाई, अबे त्योहार है, अबे गए कोनो मतलब है नहीं। ससुर के नाती राखी तो एक हफ्ता है बे। हाँ, तो एक हफ्ता और चला, हमहू एक टाइम बनाई लेब, एक टाइम तू बनाई ले। ई सहूर तुही सब एक काम दे। एक दिन मूड़े भात धक रोब्या, तो ओकर दिखाउब हम, घबरा जिन। हाँ, हम भेजिन दी नहीं ना, ऐसा बात करता है। अरे तो जा लगी तो हमसे पूछिए एको आखर। रहा दी, तू तो बरबरात है, कुचुर कुचुर। मतलब जौन करे अपने मन करे, हम कुछ बोली बाली ना। अरे यार, आजकल बाबू जानता है, नई मेहरारू उतना मेहनत ना कर पाती पहले खान। अच्छा, मतलब चलिए उनके कथी में तेल लगाई, साबुन लगाई हम। नहीं तब तो बाबू, ठीक है। बात ना कहत ही। हाँ। आज ही गुस्सा जे रखिए बात आज ही। ना ये छोड़ दे, दूसर बियाह करब। फिर फालतू बोलता है तू। चल अच्छा, रखिए बाद लिया बस, मनाए के जाब लिया बस। राखी के 2 रोज पहले जाया। तो का हम 3 दिन में टिका रहब का? अरे तो अबे काम है दुनिया भे। चला ठीक है, चला, चला जाए। तू टिका जाती है। चला बतला ले फोन से, जैसे होए बताओ। हाँ ठीक है, जा। का बनाई खवाई हम जब देखा तब। मैं काम करे गर है, मेड़ जौन टूट गया, पानी सब बह जाता दूसरे के में। चला, कम से कम इतना दिमाग तो बा कि मेड़ बांधी आया। ना, बेकार मेड़ थोड़ी बांधे हैं, पानी वैसे जाता, कहन चला घरे से फरुआ लेके आई। दिमाग ना खराब करे, बताई दिए तई, हाथे से बांधत ना रहे है। हाँ, दीदी देख ले, का तो माटी लाग गया इनके, हाथे से बांधत रहन तो। ना कपड़ा में माटी लाग बा, ना हाथे में माटी लाग बा, जैसे राजा के नाथ होई के घूमत रहा है। अरे हथवा धोए है, आ तू साले ज्यादा आगी ना लगाया, बताई देत ही। हम कहते हाथ कितनो बढ़िया धो, नहीं माटी लाग रहा, देख ले दीदी, कतू नहीं में हाथों ना भीजा। तुहिन तो चाट के साफ करे का, हैं? अरे चला जांगर चोराव कह दे, वो कहन चला जा फरुआ लेके आवा, बांध दे हमका। का बांध देबा तो छोट के हो जाबा का? चल अच्छा, दू जने लड़ा ना, ठीक बा? तो दू जने कबो न जमी बा ना जमबे करे। जरूरी ना बा। और एक बात सुना। का? लइके चला जा घुघरी बड़की दीदी खिया। अरे घुघरी नाहीं, बता दिया, बीत के सावन घुघरी लइके जाब। हेमू सुना जीजा, हाँ। अपने बहिनी खिया अबे पहुँचौबे न भे, हमरे जौन आटे घरे फोन कइ के कहत रहे कब पहुँचे, कब पहुँचे। उ यार, असल में अब का बताई, हमरे में दीदी खिया जौन हाँ, उनके बुढ़ऊ हरे ना, हाँ। बहुत रद्दी यहाँ यार, हरदम हमारे लड़ाई झगड़ा होत रहत। आ दीदी हमरे आई यहाँ दे तो एक महीने से कहाँ जात यहाँ, हैं? तोहसे कमे होइहैं, हम जानते हैं। यार, हमसे कम, तू यार हमरी तरफ रहबे कि उनके सारन की तरफ रहबे? अहन ता जीजे। चला लावा लाद दे लइया तही का करी? हाँ, दू जने चला जाया। इनका का करे लिया जब? उहीं अकेले तोके गिराए के मारे लगी है ना, कम से कम छोड़ावे वाला तो चाहिए। हाँ, बात सही कहती है। ठीक है बे सारे, चल जा, वा रखी है, उठा लाओ। जा उठा के लाओ, हम साइकिल पकड़त ही। बहुत रद्दी है। हथवा हटाऊ क्या? कम से कम साइकिल ढंग से लै लिया, चार दां स्टैंड ठक ठक करत, एक दां लागत है। हमार साइकिल ना आई, असल में कहूँ ना मैं जने के मांग खिला ही धाई ली नहीं, तब से देबे नहीं आए भाई। मैं तो कही तोहरे साइकिल कब से जुआए लाग। बुलेट लेंगे भैया, चिंता ना करा। ए, बियाह हम ससुर के नाती साइकिल तक देबइ ना भैया, बतावत है, एक जनी बुलेट लेवावत यहाँ, एक जनी साइकिल खरीदवावत यहाँ। अच्छा, चला। लाई तुहिन चला का? के हम तोहको बचावे बिना चलत ही। आवा। जब दम ढेकार नाहीं न, का करे, जौन आटे हमका लिया के अउबे भैया, पैदल चलत ही अच्छा लागत है। पैदल वाली बात ना यार, साइकिल ही खड़ी करत ही यार। वाह, पानी दिखाता है, तन निपटे आई यार। कहो, तनिक देरी में पेट ढिलाई के तो है। रुका रहा। तो हियाँ का करता है? अरे देखात ना बा, खड़ा ही। अच्छा, के है तू? आए, अपने जीजा क सार। हाँ, तब और का? का हो, हे? सुना? हाँ, हाँ। कहा था यार, हियाँ का तो बनिया नाहीं ना का? बनिया? हाँ। का हुआ, गेहूं हुआ का? हाँ यार, बेचे का, ये बेचे जात ही। हमसे बड़ा बनिया के है यार? वो तो बनिया है। बनिया ना हो, लेकिन लै ली थे। अरे यार, लै ला फिर यार, 25 किलो है। का भाव देबे? हम जौन आटे कुल 20 में बिचात है, तोसे 18 में बेच देब। लेकिन भाई, पैसा ना देबे। अरे तो यार, मोबाइल भेज देना ना। हाँ, फोन पे चलावत है ना? हाँ, ला स्कैनर। कितना भा? 25 गुड़े कई लेते ना, 18। रुक जा, हम बतावत है। मतलब 400। 25, कहाँ 400? 450 रुपया होती है। ला, भेज दे। चला, 450। होइ गई। ठीक? चला, ठीक है। अब हम एका ले जी घरे रख के तब आई यार, बड़ा समस्या है। चला, होइ गई भाई। 4 दिन। जीजा हो, जल्दी आवा यार, तनिक जौन आटे हमरो प्रेशर बनत है। हैं? गठरिया का होई गे? कबे सारे गठरिया? हैं? अरे यार जीजा, का होई गे गठरिया? अब मूड ना खराब करे, तोका लखा के रहे ना हम। अरे अब तोहार प्रेशर बन गया, हमरो प्रेशर बन गया यार, तोका बोलाए अउबे ना बे, का करी, थामे ना थमत रहन। यार बहुत मुरही यार, हाँ तू जान ले। अरे यार गठरी चोरी होइ गई यार। अब पता ना कौन लइ गए ने यार। अब यार गुस्सा ही लागत ही है, अब जान ले हमरे। अब चली छूछे हम, बुढ़वा साला चार बात सुनाए भाई। अरे यार जीजा, हेमा का बात यार, 25 किलो गेहूं रहन, ओसे बढ़िया पैसा दे दिया। पैसा ले यार। पैसा हमरे लगे ना है बा। अरे यार, हमरे लगे है, लेकिन ज्यादा ना आए बा यार, 500-600 होबई करे। उतना बहुत है राजू। 500-600 में होइए? और का? चला फिर भाई, चला। कौनो में देखाता ना, ना कौनो में लगे। हम तो कहे चली एकदम हेर गई क्या? हाँ, हेर ये उबे हियाँ बैठा रहे ना रोडवा पर, गावा हमका पकड़ ले। चला फिर। जय राम बा। जय राम भैया, जय राम। और? और का हाल है, ठीक ठाक है? सब एकदम बढ़िया बाटे। अरे यार भैया यार, ऐसे आया बहनिया के लिए आया होता तो। बहनिया के लिए आया, अब रखिया बीत जाए दिया। अरे यार, अबे राखी न बांधी। अबे कहाँ राखी बांधी, अबे घुघुरी पहुँचावे हम आए ही। घुघुरी? हाँ। अरे घुघुरिया नहीं लाया? असल में का बताई, घुघुरिया होइ गई चोरी। चोरी होइ गई? चोरी होइ गई। अरे कहाँ परा रहा जो घुघुरिया चोरी होइ गई? असल में का भा असल में? तो पेट गड़बड़ होइ गया यार। बेच डाए होबे, बतावत है तू, पैसा के लालच में। बेच ना डाए, एक काम करा, ला, हाँ। पैसा लइ ले, जानता है? घुघुरिया के संती पैसा। हाँ। ई रुपया तो है, हम घुघुरी के पैसा ओढ़ी के बिछाई, अपने बहनिया के दे दे होते हैं। लावा हमका दे दे। सेंधु चुगली काम चलत तो है सबे के। लावा हमका दे दे अब। काहे इतना ऐंठत है? अरे तो यार, हम दोनों बापा पूत हुआँ अटक के मरत है, हुआँ बैठाए हैं 3 दिन से, अरे। 4 रोज से। अरे। मनई 2 रोज अंगउए बांध देत राखी पाती। अरे अंगउआ बांध ही देता है, जब हमरे बहिनी गति करबे तो का आए, का आए? अरे यार भैया, कौन गति करे ही? का करे बतावा? हमका का करे चिल्लाता है? मूड खराब करत है बस ये। जब सवाल नहीं कर सकते। जब तो ना बिगड़ता ही हम। जब हम पहुँचब ना, तब कच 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 यार लगाए देत हो यार। का कचकचात ही हम? और का, हमार तोहार न कबो जमी न जमबई करे, हमका लागत। इतना धान लगाए है जो आटा अकेला छटपटा दे दोनों जने। तो का करे लगाए ले? हमरे बहिनी एकदम पे लगाए या धनवा, हियाँ तो धान लगाए हमार बहिन। अरे तो का हम अकेले के भरोसा लगाए ही? हाँ। अरे आप अपने ससुरे में रहा है, पोवे बनवे खाए, हमहू खाए, क्या ओ, ए, ए। अपने बात तो का सब नहीं चलाता है। जय राम। हेमू लावा। घरे पिसावे। पिसावे? हाँ। का भा? का हो? ई तो अपने गठरिया आबे। लागत तो है जीजा। हैं? कहाँ पाया हो एका? हाँ, ऐसे फेंकी है, तो परुए पाई जब बतावत है। दिमाग ना खराब करा, बताए दा जीजा ना, हमार तोहार जमे ना कबो, ई गठरी हमार आई है, लेके आवत रहे हम। तोहार दिमाग सही बा? ना, हमार दिमाग खराब है, देखा। तो कर ना रे। मतलब तू हमका चोर बनउबे, हैं? पहले हियाँ होते। का भा बाबू? जब हम कही दुल्हन तोहार न लिया गया, तो का करे घुघरी छीं देते? घुघरी उघरी हम ना छीते, हम तो भाई आवत ही, तो ई सार कहाँ घुसुरत है? निकट, निकट, निकट। कैसे एका पाई गया तू? एका खरीदे है, ओकरे बाद गए पिसावे। कैसी खरीदे है? लाइट ना रही, ना मोशन लाइट चलाओ। कैसी खरीदे है? अब हमारा मूड खराब होता है। कैसी खरीदे है? वाह, नहीं से। साले काई बेची डाए घुंघरू। अरे सुन बे जीजा, हम ना बेचे, झूठ बोलता है, हम इनका फंसावत है ये। तू यार जीजा बाप पूत ना, हाँ, बहुत कुल्हरी। एमो सुना, सारे है, सारे खान रहा, कुरूप है हमरे पास, दिखा देते ही। का कुरूप? अरे उहे प्रूफ। हाँ, दिखावा। फोन पे के बाटे इनके, कहे हम खुदे दिखावा तो बताई अब इनका आज हम। दोनों जने राहुल माया हमारे एमो समझ में नहीं आवत है। फोन पे खोले। हाँ। 450 रुपया ट्रांजैक्शन इनके नाम का हुआ, पूछ लो। साले नहीं के तू यार एकदम बहुत महा का बता तोरी, ओए, शिक्षा इसी साले। सुन बे यार जीजा, हम कहे जौन आटे, उस तो पैदल चलते हालत खराब हो गया है तोहरो हमरो। हाँ। गठरिया बेच देते ही पिछुआ बैठ गया, वजनवा कम हो जाए। साले हुआ कहा था कि जौन आटे हमहू चला करे हूँ। अरे ऐसी तैसी, हाँ? बनिया हेरत रहन तो हम के अलावा मैं नहीं जाते। ऐसे एक पूछबे बहन तो का बताई, इनका न पगले की हमार कहे के मतलब? ए बाबू, शांत रहा, तोहार मैटर मना है ना, शांत रहा। तो चल पहले घरे चल तो बताई। पागल धइ देब, यहाँ ऊपर, तय कर ऊपर बे। चल तो बताई तोहरे बहिन से भाई। एका घुंघरी स्वीकार करा पे, हमार फर्ज रहन है, हम पहुँचाए दी नहीं। राखी का लिया जाए, ठीक है ना? चाहे आया, चाहे जिन आया।